रहन तो लड़के, लेकिन वो सगना। अच्छा, अच्छा। हाँ, मतलब अपने माई के साथे आए रहे, तो वो मर गए। मतलब एक कोठी के ना होई हम। एक कोठी के ना होई, दूसरे बांसे कहेंगे। कोठी बोला था। पेड़ पर चढ़ के चूता मूता हाथ गए रहो जा। कतहूँ मूत दे पाके, कतनौ दुई चार पाँव बह जा। कहाँ ऊपरा चढ़ावत हा? काहे खड़ा हो जात है बाबू? चला, चला। खड़ा न हो जाई। अरे तो का करी, एकदम सोझे भाग जात रहे, आराम आराम से चला, जौने अंट बंट काम ना हो। अरे तो हमका ना देखाता है बाबू, कम कम तोहका देखाता, तू साइड जा। सुन ले, वाह, गाँव देखात बा। हाँ। और गाँव में चल्या, हाँ। कायदे से बोला, कायदे से मांगा जाचा। ठीक है। और ना है उल्टा पुल्टा काम करबे, फिर चार लात हमहू के मरबे, अपनो मरबे। ना, सही कहा। ठीक है। बाबू। हाँ? गुलाब के बगिया में है का? गुलाब महकत है बहुत। इनका निसुरवा से गुलाब के बगिया दिखात है, आँखी से नहीं देख सकता, आज तो ऐसा आना रहा। महकत है ना? महकत है तो पियरा या महकत है, गुलाब के बगिया के साथ लगाए बा ये ढेर की। खेते में बाटे का? हाँ, अच्छा, देखा। हाँ यार, झतवा। अटकावत है ना? हाँ, हाँ, झतिया। हाँ, चला, आवा। कहा तही? हाँ बाबू। कुछ भाव भजन गावत चली जाए, नहीं तो कहीं सारे का जनी चोर डकैत तो न हो। सही कहा था बाबू। हाँ? भाई, आपन जौन धर्म आपका कर्म करे ओकर चाहिए। करे चाहिए, बिना करे तो कुछ मिले ना। तो चलो फिर लहावा फिर एक आखी। लहा लूँ? हाँ, लहावा। अरे जवन मजा राम की भजनिया मा तवन सारी दुनिया। जवन मजा राम की भजनिया मा तवन सारी दुनिया मा नाही। जवन मजा राम की भजनिया मा तवन सारी दुलनी का रंग साचा हमार पिया, दुलनी का रंग साचा हमार पिया, कवन सोनरवा बनावे दुलनिया, कवन सोनरवा बनाए रे दुलनिया, रंग पड़े नहीं काचा हमार पिया, रंग पड़े नहीं काचा हमार पिया, दुलनी में गई नाचा हमार पिया। सुघर सोनरवा रचि रचि बनावे, सुघर सोनरवा रचि रचि बनावे, दय अग्नि का आचा हमार पिया, दुलनी का रंग साचा हमार पिया। कहा तही? हाँ बाबू। गौनक लगत पहुँच गए। हाँ। और देख देख, बड़ा मकान दिखाता है, हमका लागत है कौनो बड़वारे सेठ के आ का। कहाँ बा बाबू, हमका सफाते ना आया है। तो ओका का सफाए, तो ऊपर हम लग के देखा था, उस नहीं अंदाज सकते। खूब बढ़िया से देखा। चल तही टोई लेब लगा चला था। टोई के नाप लेबे? हाँ, और का? चला फिर। अब इस दूरी से हमने समझे नहीं। ना समझ में, दुआरवा पहुँच जान जाबे ना। तुरंत। अच्छा, आवा फिर। चला। चला। अब पहुँच गए सेठ के दुआरे। आ गए बाबू? हाँ, ये बड़े संभाल के, संभाल के। पहुँचे जाए ना? हाँ, ऐसे, ऐसे और दहने से, और दहने से। अच्छा। ए, पहुँच गया दुआरवा, गोहराओ। गोहराई हम? हाँ, गोहरावा। भैया बाटा 40-50 जने केहू? हाँ, 100 जने यहाँ। हुआँ मारपीट करे का है कि हुआँ छान उठावे का है? ऐस कहा कि केहू घरा में आ भैया, हम लोग मांगे खाए वाले हैं, हमका भीख दे द्या। भैया, केहू बाटा घर में, सो मरे बरे खात है। हाँ, नहीं, मरे बरे खात है, ई कावा मरे बरे खाए बिना मरत है, यस कहा। खाए बिना मरत है भैया, भीख ले आए बाटे। और करे रे गोहरा? भैया, भीख दे दे आए हम सबे। जनात है कि केहू बोले से का हमका लागत है। आवाज आए ना? हाँ, आवाज तो आए है। हाँ, देखात ना, लेकिन सुनात बाबू। एक काम करा। बैठे ही? यहीं बैठ जाता, जो यहाँ निकलबे करेंगे का। ऊंच खाल तो ना बना ही? नहीं, ऊंच खाल नहीं ना, टोई के, हाँ, बस ये लेके आए। हाँ। बाबू। हाँ? वही घर आई ना, जो मैं कहत रहा है? हाँ, जौन बड़कुआ घर आया सबसे। वो कर रहा है ना। 8, 16 4 20। हाथे से नापत है, कितना लंबा चौड़ा घर होत है? तो कैसे अंदाजा बा, हम ऐसे नाप लेब ना। बहुत पागल है यार, जान पड़ता है तू, मतलब कुछ हमका कतौ मिलबो न करे तोहरे जाति से। राम, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13। हैं? चलो ठीक है, बुलावा, जो मन का तुन करा। बुलाई? हाँ, बुलावा। अरे सेठ जी, निकरि आवा बहरवा भैया, हम सब बहुत आशा कइ के आए हैं कि कुछ मिल जाए दरवाजे पे आए। ए सारे भिखारी सारे, कुकुरियन के नाईं सारे सुंघियावत रहिहैं ना, सारे पहुँच जइहैं। आ सेठ के दुआर जैसे सारे सेठ किहाँ सारे पेड़ फराई से हिला दिए, सारे पैसा खरखरा गया था। गरीब मनई सारे कटौती काट काट इकट्ठा करी सारे इनका, इनके सारे टकोरम दे दी, कटोरम सारे। का चाही भैया, तू का करे आवा? हैं? बोला। सेठ कुछ कहन का? हाँ, कहन तो का लेबे? ओको बतावा ना। सेठ का लग्गस घास खवावत तइन लगा चला आवत रह के कुछ कहा है, सुना है कि भैया बातों बनत है, आए? बाबू, आए? हमका ये नोटे खुशबू आवत है। और का, तोहार निकुरुआ ज्यादा मजबूत है, अखिया के भले कमजोरी है, तो का नोटे खुशबू आवत है। हाँ, महकत है। महकत है ना? हाँ, वाह। जानता है? हैं? हमार ना, हमरे गोड़े के एड़ी खजुआत रही आज सुबह से। वो कैसे? कि मतलब तोका नोट मिले? हाँ। हाँ, पागल है, एड़ी खजुआने थोड़ो मिलत है। हाँ। ई गदोरी खजुआत है, तब मिलत है। एड़ी खजुआने जान पड़ता है, यहाँ भगाए उठ गया। अच्छा। हाँ, वा सेठ निचकान आवत, आप चलते ही उनसे बतलावा जाए फिर। ठीक है, बुलावा। हाँ, आवा सेठ, फिर आवा, हम लगा रख के चला आवा भाई, बिना अब दूरी से नहीं मजा आवत है, आवा। करे तो ननिया भीख मांगे सारे की लड़ाई करता है, पंचायत करता हमरे दुआरे, हैं? रुका, आवत है। सेठ है दुआर मेरा कुचुर कुचुर कइ के बहा दे यार। टाइम पे ना लगाओ, कहाँ जाता है? अरे टाइम लगाओ तो हमका लागत है कौनो कंजूसे के दुआरे पहुँचा ही का। आए, आए, आए। यहाँ दुआरे बैठ पिचाल न करा फालतू। नहीं, नहीं, सेठ और भले आज हाँ, बढ़िया। भगवान बनाए रहा तो बहुत पैसा वैसा ले आज हम सब समझ के आए हैं। तबे तो तोहका महकता ही रहा लौंडे। हम बाबू बताए ना। हाँ। तनी छुई ली। हैं? छुई ली। का छुई लेबे? अरे, उहे अब उहे नोटिया छुअत आओ, उनका छुअत आओ, उनका छुआ जिन। अच्छा। हाँ। ठीक है। ये पैसा ऐसे नहीं मिला भैया। हाँ। जानता है? हाँ। गरीब आदमी कटौती काट काट इकट्ठा करे है। अच्छा, अच्छा, ब्याजे पैसा देत है का? नहीं, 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 तोहका न देबे। हम ना लेबे। तू मूलधने न लौटाबे, ब्याज कहाँ देबे? अरे, जब इतना होई तो काहे मांगे आए? रुका, अब बैठबे तोरे संग बराबरी, हमहू शामिल है। हाँ। अरे सेठाइन, अरे कुर्सी, धत तेरे राम के बाद। सेठाइन हमारे कबे के मरी गई, अब सेठाइन के याद है। हाँ, हाँ। सेठाइन नहीं ना। बहुत प्यार करत रहा का सेठाइन से? प्याज नहीं ससुर, कबे लहसुन करत रहे। हाँ, प्याज। मारा ससुर भाई। हाँ, प्याज, प्याज करत रहे ने। हाँ, मतलब प्यार करत रहे। हाँ, हाँ, वे तबे ना भुलाता है। हाँ, तबे ना भुलाता है। तो से दे दे, दे। ए, कबे, कई दिन बस अरे नहाए तो करे। से देखा, भगवान ने कहीं झूठ बुलावे। जानता है, तो झूठ न बोलब। हम उहे जौन अषाढ़ के पहली धार गिरे रानी, उहे नहा नहीं। इनका दे दे मार सारे का, तो धार से नहाए हैं। ई बतावा, धार से नहाए जात है, ई कहा कि पहिल दौगरा पानी गिरा रहा तो भीज रहे, तो हम नहान रहे। हाँ, उहे, उहे, उहे से, उहे। तब से हम सब ज्यादा नहाए धोए इतना है सेठ का, नहाए धोए। नहा न करा रहा। हाँ। साबुन के बचत होई, 10 रुपया बचे। तो भाई मांगता, मांगता मनई कहाँ पाओ, अब तोहरी सबकी नहीं बड़वार मनई होई। हम तो कहते बरवो छुला देते सारे शैम्पू बचत। हाँ, शैम्पू के बचत, लेकिन अब 11 रुपये बचे, 11 रुपया बचत होए। बचत होत है। हाँ, हाँ। चला ठीक है। 10 साबुन के 1 रुपया शैम्पू के। शैम्पू के। हाँ, ठीक है। जानता है सब। सब जानता है। तो सेठ लवा दे दे, तुम देखो हम सो जाए। हाँ, काहे कि कर्जा मांगे आया है। कर्जा ना मांगे के का सारा दिन नहीं लगा, वो तुम्हारा है। रुपीबा मांगत क्या, तबे तो दिमकवा पगलाना है। हाँ, जौन आटे। कहत ही, हाँ। गिनत हाँ सेठ, हमका लागत है सब हमहिन तुहिन के देंगे। हाँ, तो हम अब फैलाऊ ले। हाँ, फैला ले, फैला ले, फैला ले, के जान हिम देबे करे। हाँ। हाँ। ए, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, गठिया ले। गठिया ले, एको पैसा हुआँ बा, कैसे गठिया ले बा, उबार के तोहका डाल है अपने जेबी में। देहन ना। देहन ना, ऐसे दे दे फ्री में। अरे, कुछ गावा बजावत पैसा मिले। हम फ्री में ही अपने बाप के पैसा नहीं दे, मेहरारू नहीं दे, जोन वो बनाए खवावत ही। नहीं, नहीं, सेठ सही कहत है। गावा देखा, पक्का पैसा देत हो। दे देबे? हाँ, एक एक नोट दे। देखा सेठ, चलत है, शुरू करें। गाओ, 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 गाओ। तो निकाल अपन माला। एक हियाँ अगवा धई लेता है, नहीं कौनो चोराई के लेके भाग गया। सुनावा, सुनावा। हाँ, शुरू करी फिर? हाँ, हाँ, हाँ। लगाओ, लगाओ। अरे भैंस भवानी तोहका सुमिरिया दरिया गऊ माता क ध्यान। होत सबेरे आला गाई अति कर चाय खाई के पान। नोट देवता दहिने पलागा डिभिया बैठ कुलच्छन मान। आल्हा गिर गए वह थाला मत ऊदल गिरे अठलाने के। नटवर गिर गा बन बाबू रे मत जेकर गीतवा सुना खान। बड़ी लड़ैया महोबा वाले जौन के जाए मार होई जा। यही दिन जनम भवा ऊदल कहे अंगना फाट परी तलवार। एक एक कलछुल में महोबा मख जौन मनो मन डालिया मार। और गिरे सिपाही का जिन महाराज भागे कह के हा पछे। मारत मारत भरता कैदा हसुली पसुड़ी देव बहा। आल्हा गवैया के जूड़ी आवे, अब सुनवैया के चढ़े बुखार। जहिया आल्हा का बुरा बनावै, ओकरे बवासीर होई जाए। आल्हा गिर गए वह थाला, मत ऊदल गिरे अगलारे के। नौ मन लोहा गारद होई गत, एकटे बनिया ढाल तलवार। नौ मन लोहा गारद होई गत, एकटे बनिया ढाल तलवार। महोबा गरमा एक एक कलछुल, जौन मनौ मन डाल अमार। जौन के मुँह तई महोबा वाले, सो जय नदी नार होई जा। कतहूँ मूत दे कच्चे मा, तब दो चार गाँव बह जा। हाँ, हाँ, हाँ। आखिरी कड़ी को भुलाई के बा। कौन? अब जौन लास्टो में लागत है। लास्टो वाला जाए, जब सेठ इतना कहाँ समझ पइहैं यार। हम गा दी? हाँ, गा दिया। बतावा। हाँ। अरे पेड़ पर चढ़ के चूका मूतै, 80 हाथ गहिर होई जा। कतहूँ मूत दे पाके, तत नौ दुई चार गाँव बह जा। ए भैया। लावा सेठ भैया। ए चुटवा हुए ले तो भैया मुता देते यार। का चूटवा? हाँ। अरे। ए काका, हाँ। असल में चुटवा मुता देबे ना, हमार फायदा होई जाए। का भा? अब बोरिंग करउबे, बोरिंग के पैसा जाए। हाँ। हम तो कहते मुता देते सारे का, गड्ढा हो जा, पनिया निकले ला, बोरिंग के पैसा बच गए। अरे सेठ यार, ई तो ये हालवा में लिखा बा, सही सही थोड़ी क्या हुआ? हम जाने चुटवा है। नहीं, नहीं, हम तो गावे वाली बात ये है। हम तो कहे मुता देते बचत हो जा, तो हम 50-50 रुपया दे देते अपनी तरफ से। दे देबे? हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक है, फिर ले आवा दिया। हाँ। अब जाइए हम। रुको, ओमा से ना निकलबे। अच्छा, अच्छा। तोहरे बारी अलग से नहीं। अरे, कहाँ से? अरे भाई, बड़वार सेठ है, अरे नहीं देगा पैसा। सेठ है, जे जेब धरी हो गया, ते जेब से पैसा गिरे। गिरे, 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 मान। पक्का है। अरे तोहरी नहीं साहेब, ऐसे बना रहा है। बनिए पैसा जल्दी नहीं निकलता साहब। अरे ओका तो हमहू जानता ही। हाँ। ले। तो देख तो कति पाए। बाबू। हाँ? बहुत कम दे हैं, बहुत हल्की है। देखी तो। ये हमका पाँच सिक्का लागत है। हाँ, साढ़े पाँच के सिक्का तो है भैया, ई तो अरे, तो यार। हम भाई देख लेना, सेठ। अरे सेठ, 5 रुपया। अरे कमा भैया, 2.5-2.5 रुपया ले ले है। हाँ। बहुत है। हाँ, हाँ, बतावा। देखा सेठ, मजाक जिन करा, कम से कम जान ले, अब दो जने आए ही, 5 रुपये में का मिले? बतावा, इतना बड़ा आल्हा गाय, कम से कम 50-60 दे। एक काम कर दे यही। हाँ। 5 रुपये में? हाँ। हाँ, एमा आधा किलो बढ़ा दे बस। आधा किलो ना, 5 रुपया में जानता, तू गोली भांग के गोली मिल जाए, खाए लेबे और अच्छा गउबे। हाँ, ले देखा, इनका हम सबे भंगेड़ी गजेड़ी लागत है। अरे, ई तो हमार सबके करम कमाई है। जल्दी जल्दी देखावा, जिन सेठ जवन देवनिया हो, इतना ही दे दे। महकत है बाबू। हाँ, महके है, ये तो का तो महके है, निकरोवत रहा तेजे बा। सेठ भर देता, जान दे तो है। अच्छा, ले, सर। तो है, बड़ा ही मानो बाटे। तू चूंटी मुताए है ना? हाँ। ले, तोका 20 रुपया देत है। अरे वाह। हाँ, भाई। तू कहीं का गया है, कहा बवासीर होइ जाए। हाँ, हो जाए। हाँ, तो बवासीर ले ले। हाँ। 50 रुपया रखा तू। बना रहा सेठ, तोहार भगवान भंडार भरे रहा। जवन मकान बनावा, 12 महीने चुअत रहा है। हाँ, बढ़िया से कायदे से चुअत रहा है, तनका बुलावा, ओकर प्लास्टर करे यही। और हम साथे तो नहीं, कहे मतलब आशीर्वाद दे दिए, इतना दे, हाँ। और का, इस आशीर्वाद देवे कि उनके मकान चुअत रहा है। मिस्त्रियाना करत का बाबा? नाही, मिस्त्रियाना नाही करत, एक बोली सौली नहीं, इनका हम देना हम चटाए रहे। करत रहे से जानता है, आँखिया हमरे लाग के उठा के, इनका बुराता। हाँ, वह इनका आँखिया हमार भट गई बा। भट गया है, तब दिखाते नहीं इनका, भट गया, जेसीबी बुलाई खोदवाई देई। नहीं, वो चुटिया मुताए दे, देखा साफ हो जाए। साफ हो जाए। बाबू, चली। हाँ। और वो दुआर बा। हाँ, नहीं तबे नहीं से। दे दे, या कौनो मतलब। चल, अरे चली। राम। हाँ, चल। चल, अब जल्दी निकला यहाँ। अब मार के बोल के पकड़ा देता है, कहूँ रहा, बहुत बुरा हो। हाँ, बने के उठे। हमरे यहाँ को ना करने ससुर। अरे। कहा जो सब रहा तो का मनई काट के बहा दे। देखा था, कुल देवती बा। हाँ। तो बाबू चली? हाँ, चलाओ, चली। हाँ। चली, ठीक है। रुक, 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 रुक। का हो से? और दवइया का? हाँ, तब दवइया नहीं है। हाँ। ये पैजामा कतना सियाया, फाट गया भैया। नहीं सेठ, ये नए मॉडल के है। अच्छा, नए और का? मॉडल के है। असल में ना, ये हमरे पैजामा में पाँच मोहरिया है, चाहे जौने में डाल दे। ठीक है, ठीक है। और जानता है, वो 150 सियाई मांगत रहा, हम सब 30 रुपया दे के बगदाए दे। हम अच्छा। कहा कि फिर ले दे बात। हाँ, तो मन कहे मैं पाँच मोहरी बनाई दूँ। हाँ, तो वह बनाई दे, कहे जा। दिमाग है मांगता है तू। अरे ले आ, मांगता नहीं तो दिमाग नहीं, चल, का करी बाबू। चलो ठीक है। अच्छा, सेठ जी, राम राम। जाते से तोरे मालकिन लौट आवे। हाँ, अब हमारी यहाँ तक लौटी आई है ना से। बतावत हा। दुआ सारे छोड़ दे, छुट्टी पाए, हमार 50 रुपया लग गया। आवा, आवा। बाबू, ए बाबू, कहाँ गए? कैसे बाढ़त ही हम? कहाँ घुरुआ चढ़ा जात हा? आय बड़ा पागल ही। उहीं से पाँच फाल नाप ले और बस हमरे लगम चला आओ। पुरुब मुँह, पुरुब मुँह। पाँच फाल पुरुब मुँह? पुरुब इहे तो आ मेरे ख्याल से। अच्छा ठीक है, आवत ही। पहिला फाल। बाबू, ई कवन फाल नपवावत है, एक्के दाम इनारन पुदवा जा। चप्पलवा गाड़ निका होई गे। ए, मिला है। कहे तोका पीछे रहबा करा, लेकिन तू जरूर छोड़ के भाग लेबे, हर बुला रहा था। हाँ, ना देखा तो खात ना तबो। का सारे अन्हरे को साथे लिया है क्या है? मतलब ऊपर चढ़ावत हा, तेरे दिमाग हरे तो। पचाए फाल में पहुँचे बाबू, का करे तू ही पचाए बता। फाल में पहुँचा, हुआँ का करे चला गया, घुरुआ चढ़ गया। अरे तो जब देखाते हो तो का करे जाई, जब तो कहे कि मेरे पाछे पाछे आगे आगे रहा। हम बोलत आवत रहे कि ना? हाँ बोलत रहे, लेकिन अब अखिए थोड़ी सुना देखाता है। अरे तो कम से कम ई तो अवजिया कानवा से तो सुनात है, अवजिया समझ के आवा करा सथवा। हौहरा चला है ना, हम समझ ना पाए। हाँ, हौहरा चलता है इनका, आन्ही अब पकड़ के ले चले। हाँ, आवा। बाबू सही जात ही? हाँ, आओ, सोझे से बाएं होके आए। बाएं? हाँ। अरे बाप रे बाप, कितना गंधात है ये, छी।